हेलो, हाँ, हाँ भइया, हाँ, का करत है? यहाँ बहुत मौज में हमार कटत बा। बूढ़ा बूढ़ा ये हमार पैर दबावत हइन, और बिटिया ये हमार खाना वाना बनावत हइन। हाँ भइया, हाँ, और कुल बढ़िया बा। का? नाहीं, नाहीं, केहू ना हंसत बाटे। वो हमार बिट्टी जौन है मोबाइल देखत है ना, जनते है इंटरनेट के जमाना हुए, यूट्यूब वूट्यूब देखत है, वही में कुछ हंसी वाला देख लिए, वही देख के हंसत है। का कहे का भइया? हाँ, खुशनसीब तो बटबै किहीं। अरे, जेके इतना प्यार करे वाली, इतना सेवा करे वाली मेहरारू हुए, बिटिया पतोह खाना हर काम करे वाली हुए, तो ओके इतना खुशनसीब किए रहत है। हाँ, हाँ, और का। हमरे बूढ़ा जौन है, बूढ़ा बिटिया मिलके कुल पूड़ी, सब्जी, खीर कुल बनाए हैं, खाली खटिया बैठ के खाही के बा, बैठे बैठे खात है तो मोटाबे करब। का बनत बाटे? अरे, पूड़ी, सब्जी, दाल, भात, खीर, कुल चीज बनत बाटे। हमरे बिटिया पतोहे कुल मिलके बनाए हैं। और का, खाली खटिया बैठ के हमें तूरे के बाटे, तब और का, बहुत खुशनसीब बाटी हम। देखत है भइया बहिनी लोगन का, पता नाहीं कैसे ये बतुआत है, झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलत चला जात है। अरे माई, इतना सेवा करत बाटी बाबूजी का, देखत है तू तारीफ ही तारीफ ही करत चला जात बाटिन। हाँ माई, नहीं के देखत ना हो कौन मेर सेवा करत है, कब से बैठा है झूली पे, लेकिन जौन अबहिन तक खावे तैयार ना हो, पता न कौन मेर खाब बनावत है। हाँ, हाँ भइया, चला ठीक बा, ठीक बा, रख दे। हाँ भइया, रख दे। हाँ भइया, जल्दी रख दे, बूढ़ा हमार पैर दबावे वाले भइन, अब खाना पानी लावे जात हइन, अब रख दे भइया, ठीक बाटे, प्रणाम भइया, प्रणाम। ये बूढ़ा तनी ये अलुइया काट दे तू, हम ना काट पाइत। का कहे का? अरे हम आलू काट दे, कब से बैठ के बतुआ रहे, अबे तू आलू ना काट दे, जल्दी बना के देत है खाबो कि ना? का रे बुढ़िया, केतना बैठ के खाई गए, अबहिन तोका कमै पड़ी बाटे। देखत है बाबू भइया बहिनी लोगन, जब बुढ़ियन का ई हाल बा तो जवनकन का का हाल होई? ये बाबूजी, हे सुना, जौन हम कहत है उ सुन लिया। माई के मुँहे ना लागा, नहीं तब जौन है तोहर बैंड बजाए देहैं, जौन करे कहत हन चुपचाप कइ लिया। देखत है बाबू भइया बहिनी लोगन, तब तक हम बूढ़ा का, इनके लोग का जौन है खाब बनाए के खवाइत है, और तब तक आप लोग जौन है हमरे वीडियो का लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर से जरूर कइ दे। हाँ भइया बहिनी लोगन, और अपने हाथ से, प्यारे प्यारे हाथ से प्यारा प्यारा एक ठो कमेंट लिख दिए। अगर आज हमार माई होतिन तो हमें खाब बनावे ना देतिन। ये बूढ़ा, तू जितने हमसे खाब बनवाइबू ना, उतना ही तुम्हें पाप लागी, पाप। ई ना जाना कि तू सुखी रहिबू। जब पाप वाप का इतना दुनिया डरात ना, तो केहू पाप ना करता, पाप वाप का बात ना करो, दुनिया भर के बकवास, जौन काम कही के बा, उहे काम करो। का बनवरिया के माई त हमार मेहरारून से खराब हाल किहे है। काम करी हम चूड़ी पहिन ले, ये घर में जाई बैठ बैठ, और जौन है पकाए पकाए खवाई तोरे सबन का। गजब होई गए, गजब राम, तबे कही थे आजकल इन्ने दोनों मिला काहे इतना अंगरात हइन। अरे रे रे, इन्ने हमरे बाबूजी से खाब बनाए बनाए खात जात दिन, दद्दा रे दद्दा। ये बड़की जिज्जी कहाँ बाटियो? खाना बनाओ भैया, खाना बनाओ, दुनिया में आपन नाम बनाओ। खाना बनाओ भैया, खाना बनाओ, दुनिया में आपन नाम बनाओ। खाना बनैबो भैया तो तोहार रही मेहरारू खुश, बिटिया खुश, पतोहन रहिए खुश। खाना बनाओ भैया, खाना बनाओ, आपन नाम बनाओ भैया, दुनिया में खाना बनाओ। अरे ललकी, का हम दिया कि हमरे ज्यादा बिलगाए ले का होई? कि हम का देखत हई कि बुढ़वा खाना बनावत है? जा जिज्जी जा, हमहू तो साफे साफ देखत हई कि बुढ़िया बुढ़वा से खाना बनवावत है। तब और का जिज्जी, तब कहा दिन ना बूढ़ा हम अपने जुग में ई करत रहे, अपने जुग में ऊ करत रहे हैं। देखत ना हो बूढ़ा ने भी हाल बा कि बुढ़वा से खाना बनवावत है, तो ये अपने जुग में का करत रही हुई हैं। अच्छा, बनाई के चूल्हे के लगे जल्दी से डुअल जना, जौन तोहार मोटकी पतोहिया बा ना, अब्बे आई तो कही कि हमार बाबूजी, हमार बाबूजी बस जौन बहुत चापलूसी करत है ना, जान ना पावे। लेकिन वैसे अम्मा तू बहुत नीक करत हिउ, खनवा कुल तू बाबूजी से बनवावत हिउ, तको जौन है बाबूजी का उठाई के तू अपना बैठ जाबू और पूरा गाँव में चिल्लाए चिल्लाए के शोर मचाइबू कि जौन है खाब हमरे पतोहिया ना बनावतिन, हम बनाई थे हम। अच्छा माई, मजे में बोला, मजे तो मोटकी कौनो कोना सुन लेई ना, तो अब्बे पिछवा से आई, हमरे लोग का झोटा पकड़ लेई। अरे अम्मा, तो एतना मोटकी से डेरात है? अरे डेरा हमार चप्पल, मोटकन से के डेराए आई, हम ना डेराते हैं, हाँ नहीं तो। ए जिज्जी, हम का कही थे ना, पुलिस के लगे लगावा फोन झूठा का, और जौन बतिया खूब जोर जोर कही था कि जौन बुढ़िया बनवाए थे बुढ़वा से खाना, अब एका उठाए ले जा बुढ़िया का, अब देखा मुँह फैले फैले रह जाई बुढ़िया का। हाँ रे ललकी तो सही कहा था। अब देख इनका हम वोट लगाई थे, आज बैंड बजाई थे। हेलो, हाँ इंस्पेक्टर साहब, हम मोटका देवी बोलत हई। हाँ, हाँ, आज हमरे बूढ़ा के चोरी पकड़ गए। अरे तू ना जानते हो इंस्पेक्टर साहब, कौन अत्याचार हमरे बुढ़वा से हमार बुढ़िया करत हई। हमरे बुढ़वा से खाना बनवावत हई, कपड़ा लत्ता धोआवत हई, ना इन्हें ले जा पकड़, तब इनके समझ में आई, इनका जौन है जेली में चक्की कांटा पिसवावा, चक्की का। अरे मोटकी, के का बुलावत है, के का? अरे बूढ़ा बहिन, तू जानी ना, देख लेन जिज्जी हमार, देख लेन कि तू बुढ़ऊ से खाना बनावत रहू, वही खातिर पुलिस बुलावत हन, पुलिस। वाह हमार मोटकी पतोहिया, अच्छा बा, बहुत अच्छा बा, तय आई गए। जनते ना कितना हमरे ऊपर अत्याचार की, एक दा पकौड़ी बनात, एक दा कचौड़ी, एक दा कटहर के सब्जी बनावत, एक दा वो बनाओ, का कहथिन, दाल फ्राई, तो एक दा कौनो चीज बनावब, हमें आटा थमाई दीस, आटा कहत बा कि जौन हमरे खातिर सोहारी बनाओ, सोहारी। हाँ, हाँ, इंस्पेक्टर साहब, हमार बुढ़उए बोलत हैं, बुढ़उए। हमार बाबूजी, अरे, बहुत सीधा साधा हैं, वो नहीं का बजिया रही है। ये बनवरिया बाबूजी, हमें बचाए लो, बचाए लो, कह दो मोटकी पतोहिया से कि जौन है ना बुलावे पुलिस का, हम खाना बनाई के तू का खवाए, अपने पतोहिया नो खवाए, अपने बेटउआ नो का खवाए, लेकिन हम जेल में ना जाब, हमें बचाए ला ये बनवरिया बाबूजी। काहे, काहे, अब का होत बा? जब अब इनके कहे अलुइया कर दे, बूढ़ा कर दे, तो कहियो कि बैठे रह चुपाई मार के। अब तू बैठी रह चुपाई मार के, अब्बे तुहें पुलिस घेर्राई के लइ जाई। अरे नाही, नाही मोटकी पतोहिया, हमें कहूँ ना भेज,